पोकया रे, पोकया, ई सार दिन भर इधर उधर घूमत है हरामी काला। कहाँ रहे रे? अरे बापू। का भाई? हुक लाग गए। हुक लाग गए? जाए के परी झरावे। हुक ना झराओ, ई बताओ, चार नेवता है आज। हाँ तो? और तू और हम बापू दुइये जने घरे हन, कवन में नेवता हैंडल होई हो? अब हम ना जाए पइबे, संझा क जाए के हमरे दोस्त के बारात। हाँ। हाँ। तो दुई नेवता तो हैंडल कर लियो, वह उनके यहाँ चला जाओ, बिटिया की शादी है। मौसिया तोर कहाँ रहे? मौसिया नमस्ते। जियो जियो, खुश रहो, अमर रहो। और साढ़ू भाई, का हाल? बहुत बढ़िया है। कहाँ रहे हो? पानी वानी ले आई? नाहीं, पानी वानी नाहीं पीबे, अब पी के आए हैं। अब ऐसा ही लगन चलत है, जहाँ जाओ जहाँ पानी मिलत है, कौनो जरूरी है कि मिठाई से तो जीव अघाई गवा। हाँ। हाँ, ऐसे मिठाई उठाई ताके के मन नाहीं कहत। नाहीं कहत, नाहीं कहत। अब आज बापू तो हमरन दुइ जने हन। हाँ। और चार नेवता है। अब कहाँ जाई, एको बिलगाते ना है। सही है, सही। हाँ, और दुइ बिटिया का, दुइ बेटवा का है। बहुत अड़गम में मामला फंसा है। हम ये आए रहे ना, जौन पैसवा लिहा रहे हो, वो पैसवा दे दियो तो बहुत जरूरी है। तब पैसवा साढ़ू भाई वही कहाँ है मेरे पास? अरे तब यस कहाँ ठिकाई भाई, 80,000 रुपया लिहा हो। और वो तो हम मानित है, लिहा हम तोहार 80,000। जने हमरे बहुत व्यवहारी है, मदद किहा रहे, उनके बिटिया के शादी है, हमें पैसवा दिए के उनसे वादा किहा रहे हैं। हाँ। तब? ए बप्पा। हाँ? हमार फीसिया दे दो, नमवा लिखावे के बरही मा। चुप रहो, कहीं बीच में परपंच ना पियाला करो। कौनो बात बतवाई से तू जने बड़े के बीच में छोट नाहीं बोले खा खाए। अच्छा, का कुल हटाओ, पैसा दे दियो, जाई और उन्हें नगद दे दी। असल बात साढ़ू भाई, ये बेइज्जत ना करो मोहारा। हमरे बेइज्जत आज तक मांगे आयन? आयो तो नाहीं, मगर अब इंतजाम मा लाग हने, लगनिया पार हो जाए तब पैसा उधार दे। नाहीं, ना चल पाई, बिल्कुल चल ही नाहीं सकत है। हमें 15 दिन में दिए के पैसा कौनो मेर का है। हाँ। हाँ। तो एक काम करो। एक ठो पड़िया राखे हैं ना। हाँ। गाभिन ही 8.5 महीना का। बस 1 महीना कसर है। अच्छा, अच्छा। और बिकाई जी कम से कम 1 लाख के बिकाई। हाँ। और अब जैसे घर का मनई हुआ, ले जाओ आसिन के तले तू। अब कहाँ बताई, अब पड़िया ले जाई, तब जुरते 1 लाख से कम के नाहीं बिकाई साढ़ू भाई। बिल्कुल बहुत नगीना पड़िया ही। चलो ठीक, हम देख आई था, अगर पड़िया समझ में आई गए, हाँ। तो वह हाँक ले जाई और उनका पैसवा ही दूसरे मेर कौनो मेर व्यवस्था कई के ए पोकया, दिखा ला मौसी के बने जा। आओ, चलो। हाँ, पड़िया दिखा ला। काव देखा था महीना आई दिया भाई, पोकया सार हरामी है। उ नाई की चट दे दिखाई लौटा लाई। देखे साढ़ू भाई? ए बप्पा। पड़ियवा तो ठीक ही, हाँ। लेकिन जैसे एक चीज नाहीं समझ में आवत है। का? कहा तो एक महीना बाकी है, कुछ थना वना नाहीं फेंके ही। असल बात साढ़ू भाई, हाँ। होके महतरिया वैसे रही। अच्छा। जब बियाह होई, हाँ। 10 रोज बाकी रही, तब यो कचहड़ मारी ऐसे फैलावत चली जाई। हाँ। हाँ। और जवन लंबा लंबा छाती, हाँ। कि पकड़ के लटका रहो दोनों परानी। हाँ। सही कहा था, जैसे थनहे पे बिकाई। थनहा बहुत जोरदार बनावत थी। मौसी, पहले नाहीं बनाई। दूध इतना दिया थी कि बाल्टी गिनत कचाई जाबो। अरे भाई, पहले ही तब कैसे कहा थे दूध दिया थी? महतरिया हो गए। अच्छा, ई बात है, हाँ, जैसे महतरिया दिहा रही, हाँ, हाँ। तब बिटियो दी। सही बात है, सही बात। लेकिन हे अब जैसे सोच लियो कि दुल्हन हमरे पंचलाख रही, लड़को पंचलाख है। हम कह रहे हैं भैंसिया ना बेचो। चुप रहो पोकई, बोले ना बीचे में तू। अरे तब दुधवा कौन मेर खाबे? दुधवा वाला इंतजाम हो जाई बाद में। चलो ठीक है, तब जैसे पहले कर्जा धरता देखी, टाइम पर पैसा दिहा रहे। ले जाई था। हाँ। अब लेवे ना जाए पे हमें जाए खा लाग। हाँ। हम पिकअप करवाई के यही लड़कवा का भेज दियो और बांध दी। हम जाई थे जौन रिश्तेदारी में है, अइबे सुबेरे। हाँ। और बनवाई दो घरे, हम सुबेरे आइ देख लेबे। ठीक। और अब जैसे बाद में ना कौनो परपंच करो कि हम 1 लाख रुपए के बेच ली, तब तू कहो कि घाटा में गिर गए। तू 1.5 लाख के बेच लियो। हाँ। हमें कुछ नहीं तकलीफ है। अच्छा। हमारा तोहरा दे बदे होइगे ना। हाँ। बस, हम पड़िया पिकअप पर लदाए, पोकई के साथे भेजे दी थे तोहरे घरे। चलो दे दियो, अब जाई जैसे, अब उन्हें तो हमें 80,000 दिए ही खाए, जैसे हाँ। बताए ना। हाँ। तो उन्हें दूसरे मेर कौनो मेर कह लिए। ठीक है, जाओ। बाद में 1 महीना बाद बेची दिए भाई। बस, बस। पैसा हो जाई। अरे, 1 महीना का 20 रोज खावे परी हो। हाँ। हाँ। अब जैसे केहू से उधार मांगो तो कुछ कहा ही परत है, जैसे मांगा बाब तो कह दे, "भैया, पड़िया वही भाई ना दे पाए तो खोल ले जाओ।" यह मतलब 1 लाख के माल तैयार है। हाँ। तब ठीक है, भेजवा दो, जाइत है। भेजवा दी थे, जाओ। ठीक, ठीक। ठीक है मौसा, नमस्ते। यह है कहाँ छुअत हो यार, यही से छुओ। अरे। हाँ, ठीक है। हे पोकया, जा पिकअप वाले बुलाई लेके आओ। और पड़िया वह लदा दो जाए। जा दौड़ जल्दी। कवन काम रहा बताओ, एक भैंस रही और दूसर लाइके बांधिस, ना घर मा भूसा है, ना घास काटे वाला केउ है। अब बताओ, अपने साढ़ू लड़कवा से कैसे बन्हवाइ दिस हो घरा भैंसिया? बप्पा। हाँ। भैंसिया कैसी? ठीक है, तो ई कहाँ लियो भैया? अरे साढ़ू, पैसवा बाकी रहे, दुइ तीन चक्कर गए, नाई दिए रहे, तो कहिन भैंसिया लिहा जाओ। हाँ। भैंसिया अब ले आएन, ठीक है ना, 1 लाख के बिकाई। हाँ, भैंसिया तो ठीक है, लेकिन तो गाभिन वाभिन हाँ, ना देखो। हाँ। एक्के महीना बाकी है। ई कहा रहे कि जब नकचाई, हाँ, यह थन करी। अरे भैया, 10 दिन बाकी रही तब। यह हमार उमर बीता जात है, यह करत। अबहीं यार कुछ देखात ना है हम्मे एकर। केतना कलयुग है बप्पा, ओकर तू का देखत हो? अरे जौन देखे के चाहिए, हम देख लिया। हाँ, तो ओका तू ना देखो। हाँ। पक्का है, साढ़ू भाई कहिन ही कि अगर महतरी वैसे रही, जब नकचार रही, 10 दिन बाकी रहा, तब फैलावर रही। अब साढ़ू हो, रिश्तेदार हो, कहिन होई तो सही है, लेकिन वो अम्मा नाई बेचा है। हाँ। हाँ, 9 महीना हो गए, 1 महीना बाकी है, बियाई जाई। चलो ठीक है, ले आए हो भैया, लेकिन अपनो कुछ करे के पड़ी तुहैं। काव? घास भूसा और काव? हम कुछ नहीं करेंगे, ये समझ लो, ये सब भैंस भैंसा तुम्हारे जिम्मेदारी में है। अरे तो का हम ये बुढ़ापा में यहाँ मर मिट जाई भैंसे के पीछा तोहरे? ना तो आओ, तू काव करते हो, बहरो बहरो हम कमाई तो घरा तुम्हें देखे के पड़ी ना। चल ठीक है भैया, कम से कम कौनो कमवा तो हुआ है रहती हमरे लिए। ठीक है, अभी भाई ले आए ना, उन्हें 80,000 रुपया दिए रहा, हम दूसर व्यवस्था करके दिए जाइत है, देखा करो। अब देखी तो भाई, चलाइ दिया ना, साल बहुत आवत है ना, फिर से चढ़ जाए तो फिर मिस्टेक हो जाए। तो तू बांस काट लाओ, वैसी बांधे खाए। करे बिलान दसवा। का बप्पा? ये हाथी वाथी लायक बांध देवे, 15 महीना पर बियाई। मने कहूँ सुने हो कि भैंस 15 महीने बियात ही? तब मने कहा रहे हो कि 1 महीना बाद दे दी, 1 महीना 10 दिन होइ गए, ओकरे थन न चूची। ये बताओ पहले कि कहूँ लिखा है कि एक से 10 महीनों को बियाई जाए? अरे तो क्या जाने 11 पर बियाए तो? अरे दिमाग उमाग खराब है तार, कौन भैंस 11 महीना पे देती बच्चा? नहीं, के जाने यह 11 पर बियाए। अरे तहार नवा भैंस कहूँ अवतार लेके आई तार भैंसिया? थनहु तो नाई फेंकी, तोका तो देख्या ना हा। लेकिन हम ई सोच रहेन कि के जाने जब उ बियाबे हुए तब ओकरे 10 दिन पहिले फेंका, वही लेटे हुए। मने कतना लेट हो जाए बाबू, कह रहा 1 महीना, आज 1 महीना 10 दिन होइ गए, आ ओकरे तनिको कुछ देखात नहीं, और कोयर पर कोयर लीलत ही हरदम। मने जौन भैंस बच्चा उच्चा दिए लायक रहत ही, बड़ा टाइम होत है, तो वो कम खाए लागत ही। अच्छा, बकचोदी न करो, तोका जाओ रखाओ, नहीं कहूँ अकस्मात बिया जाए तो बच्चा उच्चा उठा ले जाए कुकुर उकुर, हम साढ़ू बतवा लेते, जाओ। सही बतिया तो है, जैसे लेट होत है, देखी तो साढ़ू लगा मिलाई तो मिलाई देखी। हेलो। हेलो, जय राम साढ़ू भाई। जय राम, जय राम। और का हाल चाल है? बहुत बढ़िया, अपने सुनाओ। हमारा बहुत बढ़िया है। अरे हम ई कहत रहेन ना। हाँ। कि जैसे जौन वसरिया दिहो रहा हम्मे। हाँ, बियान हो? अरे अब फिर कहा तो बियान, कहाँ बियान अबहीं? जैसे डेट वेट तो नाई भुलाए गयो रहा? नाई, डेट नाई भुलाना ना, बिल्कुल पक्का डेट है। तब जैसे 10 महीना वही ना? कहाँ न थन न कुछु, वैसे जस लाए रहे न, वैसे ही सेम एक सेम। और हाथी घतिया और पली जात ही, ओकरे बाद जौन है 10 महीना 10 दिन होइ गवा भाई, कौनो अंकारा ही ना है ओकर कुछु। ई बताओ बिलान दास, भैंसे के लगा के वल्लत है? भैंसे के लगा बप्पा वल्लत ही। तब बप्पा देख नाई पाइन, भैंस का टाइम रहा। हाँ। भैंस बियान। हाँ। या तो हाँ, बच्चा कुकुर उकुर लेके भाग गए भाई। अरे यही मेरे साढ़ू भाई कहाँ होता कि बच्चा कुकुर लेके भाग जाए इतना बड़ा? हाँ, बच्चा कुकुर लेके भाग जात है। हमरे यहाँ भवा है बगलिया, दुई केस है मेरे के। अरे तब कुछ आंवर सांवर हुआ तो दिखाई ना मिला। ना तो औरियो लेके भाग गए हो कुकुरा। अरे तो थनहा भाई, थनहा ये कुल तो रहा चाही। नाई, जब बच्चवा नाई पियाई पावत हन, तब थनहा झुराए जात है भैया, दुइये रोजिया मा जान नाई पइबो। अरे तो बियाए के पहले तो थनहा निकाला रहा चाही साढ़ू भाई। वो बिल्कुल फिट एकदम 9 महीना 14 दिन पर तुम्हें दिहा ना, बिल्कुल डॉक्टर चेक करी ना, कहिन बिल्कुल संकोच खतम है। अरे अब यही में नाई मिस्टेक साढ़ू भाई होए चाही, मने हो देखो अगर मालिन भागी गए रहा तो जैसे नकचान नहीं तो ओकरे बिचो में तो थनहा रहा चाही। अब जैसे कुल मिला के साढ़ू भाई तोहार करम खराब रहा। करम खराब रहा? हाँ, तोहरे करम, तोहार हन्ना, तोहार गलती है ना हमार गलती है, तोहरे करम के गलती है बस। हाँ। हाँ, अब झंको अपने करम का नाई, फिर से सीमन उमन करा दो, का करबो? का करी, बहुत बड़ा घाटा भय, के का खरीदी हम नाई जान पाइत है। या तो बेच डारो लप्पू में, का करबो? लप्पू? हाँ। ई लप्पू का हुए हो? अरे लप्पू हुआ था, काटे वाले ले जात हैं। अरे अभी हो कुल करम करवइबो हमसे? अरे तब भाई तोहार करमवा खराब रहा, जब तुहें दूध दही नाई लिखा है, तो का करबो? हाँ। चलो ठीक है, अब का करी, अब कुछ कह सकी थो अम्मा? हाँ, अब करो, हमार तनको दोष ना है बाबू। ठीक है साढ़ू भाई, जय राम जी। जय राम। अब बताओ बेका लप्पू में बेची। रुको, एक जन से फोन मिलाई भेजवा में, कौनो व्यापारी सैपारी। हेलो, हेलो, अरे ई कहा रहे ना कि एक ठो हमरे भैंस रही, तो वो नाई पता चला कि गाभिन ही कि काव ही, तो का हम बेचबे रहन। तो असल में ही बहिला, अब वो बहिले तो मानी जाई, तो जैसे तोहरे, हाँ, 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 ठीक है, ठीक है, तो नहीं कहीं भेज दियो, आवे देख लिए। ठीक, ठीक। पता नाई कहाँ बैपरिया रहि गए, का बताई, अबहीं ना आवा। मिलान दास तो ही हो? हाँ, हाँ, हाँ। हाँ, ना एक जने बताई ना तो हम कहन देख ली। असल में हम ये अपन जौन है भैंसिया बेचबे रहन। यही भैंसिया? हाँ, तो थोड़ा देख दाख लियो। तो देख ली। अरे भैंसी में नाई कसर है बाबू, वो बच्चा जौन है दिहिस, तो कुकुर उठाए लेगे, बस यह मिस्टेक होइ गया रहा। अरे भैया, ये पक्का बहिला ही एकदम। अरे अब तू आए हमरे भैंसिया का लक्षण लगावत हो कि पक्का बहिला ही, चार आदमी सुने तो हमार बिकाबे ना करे। पक्का बहिला ही, हम एक डेढ़ साल से एका जानी थे, ठीक है? कहाँ तू जानत हो? ये अकेल कटवा में बिगाड़ू खिया रही, ठीक है? बिगाड़ू खिया रही। और का? और दुई बाजी तो फेर गई। ई? तब? तो जैसे कौने मतलब उसे जा रहे हो खरीदे? गाभिन जान के कि ठाठ? ठाठ जान के हो। कई जने सीमन डलाइन लेकिन रुकी नहीं। हाँ। फिर फेर के वो नहीं खिया गए बिगाड़ू खिया। एकरे मतलब तू लगभग 2.5 साल से जानत हो। तब और का? का बताई तो कितने पर तोहरे के जात रहे हो खरीदे उरीदे? अब भैया बताई दी। हाँ। 30,000 हम दियत रहन। 30,000? हाँ। हाँ, वो कितना मांगत रहा? अरे वो मांगे तो बहुत मांगत रहे, लेकिन जब बहिला ही तो कहाँ पइहें रुपया? अच्छा। तब? अरे बाबू, तो हम ही 80,000 पर लेके आए। तब भैया, ओका हम का करी, जब वो गाभिन हइये नहीं। तो एक काम करो, अब रिश्तेदार हुए, नाई बताएं, ठीक है, लेकिन 80,000 दे दो, लिहा जाओ। 80 ना देबे, 30,000 में दिए को तो दे दियो, नहीं तो कोनो बात नहीं। 30,000 मने हो, देखो, 80 के लाइन तो 30 पे हम कैसे दे दी? अरे, तो तोहरे घत हमहू बात जाई। तो तू लप्पू में बेचे तो चाहे जस बेच दियो। ना, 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 हम ना ले जा भैया, लप्पू में वो है 80,000 ले। अरे, तो 5,000 कम दे दो, चलो घाटे खाए। नाही भैया, हम 30 के ऊपर नाही जाबे, जौन कहे तौन साफ कही थे हम। तो एक काम करो भाई व्यापारी, हाँ। तू जाओ तब बताई। हाँ, तो हम चला जाब, हमार हम अपने हिसाब से हाँ, ठीक है, तू बतवा लियो, ठीक है। अब बेचे के होई तब बतायो। अब जाओ तब बताइबे काहे ना भाई। ये सार हमरे साथे इतना बड़ा धोखा किहिन। बताओ, ये बहिला ठाठ रही तो ये सार हमही के यहाँ टोपियाई दिहिन सार 80,000 पे यहाँ। अभी हम कहाँ ले जाए गाड़ी खोस ली भाई? ये हमें ना होबे का कहती परपंच होने सार का देखो इनके यहाँ रिश्तेदारी छोड़ दिया, हरामी है। अरे बप्पा, बहुत ज्यादा अनर्थ होई गवा। का भई रे? अब का बताई, अब ना कुछ कहे भरे का है। का भाई? बैपरिया आए रहा। हाँ। बेचे के बला रहन कि बेच दी। तो का भाई? अरे, वो कहा थे कि भैंसिया बहुत दिन से बहिला ही, पता नाई कितना जने लेके गए सीमन डलाइन, और नाई गाभिन हुआ थी, और यही फेरी फेरौवल भवा तोरे यहाँ साढ़ू हियाँ से, साढ़ू हमें टरकाइन। तू लेके आए रहे हो, तब का बताए नाम? का बताए रहा? यही कि वो गाभिन नाई भैंसिया, तो कार्यो नाई बप्पा, बस एक महीना बाद जत्ता तुम्हारा लटकाई, कहाँ चला गया ओकर लटकाई बो? अरे तब का करी, जाई कहूँ जहर खाई ली सार बझाई दी, सब रिश्तेदार हुई के सारी हमें धोखा दिहिस। आज तक केहू के साढ़ू केहू के साथे नहीं कीन ही कि तार साढ़ू कही दे। काहे ना वादे बगलिया वाला मिला किहिस नाई रहा। अरे सौ मा के एक आध जने पैदा होई गए होई हैं। लेकिन चलो ये जाओ, हमें नाई जाना रहन। यही लागे सारे यहाँ जाओ, यही लागे जाओ। नाई हम जाब नाई। हाँ। फोन मिलाई और आवे अपन भैंस लेके जाए। नाई, नाई ले जइहे तो दूसर परपंच होई। चाहे जौन काम करो का तुरंत ओका वापस करो, मने 80,000 का तुका खरीद के लेके आओ बहिलवा कहिया। नाई तब ठीक है, रुका रहो, हम फोन लगाई थे ना। हाँ, हम लगाई थे, रुका रहो। मारो मिटाए भाई, जो का बताई। सार, इतना बड़ा गलती किन, सार का कौनो में टरका के पहले घरे बुलाई तब बताई इन्हें सार का। हेलो। हाँ साढ़ू भाई, जय राम। जय राम। का हाल है भैंसिया के भैया? अरे भैंसिया का हाल है, ओका कुल छोड़ो, हमरे जौन करम किस्मत रहा, उ भवा। हाँ, वो से मतलब हमेशा अपने करम का झंको। हाँ, जस करनी करबो, वैसे फल पाइबो भैया। अब फिर उल्टवासी ना बतवाओ, हम कवन करनी अस किहा रहे हैं? ई नाई जैसे नाई भाई लिखा था तोहरे नसीब में दूध दही, जब लिखी तब भगवान अपने दे दे हैं। हाँ। हाँ। अरे, अब एक ठो बहुत ज्यादा तकलीफ होइ गवा। का है? असल में बप्पा का मार दी रतिया म फालिस। फालिस मार दी? अरे, मार दिस फालिस, पूरा हथवा गोड़वा ऐंठ गवा, बोली नाई पावत है, सिर्फ ताकत है ऐसे ऐसे, न चीन्ह पावे केहू कहिया। तो हम कहन लाओ बताए दी, नाई बाद में कहो कि जौन है बतइबे नाई किहो। नहीं, नहीं, नीक किहो भैया, नीक किहो, बताए दिहो। तो लगनिया बहुत तेज है, हम कहाँ आए पइबे? अरे, तब लगनिया हो चाहे जौन हो, जैसे आओ, 2 मिनट भेटाए जाओ ना, नहीं मर वर जइहें, तब कहाँ ठीक है? मने रिश्तेदार में ही यही में ठीक परत है भाई। ओके भेज दी। ना, पकड़ के भेजे नाई काम चली, बापो पूतो आओ। नहीं, मने हमरे गाँव गढ़ी के बगली उगली सब काव कहें कि हो देखो इनके रिश्तेदारवे सारे ना आए। हाँ, यह बात सही है। अब ओका जैसे सब काम छोड़ के आओ तू। हाँ। हाँ, लेकिन आओ और भेटाए जाओ ना, उनके जाने अब्बे तब लाग है, कब वो मर जाए, कोनो पता ना, अखियों अखियों में जाला पर गए। हाँ। हाँ। तब आई तो साढ़ू भाई कौनो मेरे घंटा खत्ती, मगर पड़िया सड़िया के बात तो ऐसी ना किहो। अरे पानी, फिर वह बकचोदी मने हो, देखो बप्पा बीमार है, तू पड़िया के बात पिए ले हो अम्मा। वही कही था ना, तब आई मारा तो कहो कि पड़िया ऐसी, पड़िया वैसी, अब पड़िया के बात वैसी वकर बतिया ना है साढ़ू भाई, फिर वह तू बतिया मने हम दूसरे मुसीबत में पड़ा हन, तू पड़िया पड़ो पिए ले हो बुरचोदी कहीं। हाँ। हाँ, आए तो रस्तवा में देखो कहूँ चश्मा मिली तो ले आयो ना। हाँ। हाँ, जैसे कि जाने लगाए दियो अखियम तो चीन्ह जाए तू का। अच्छा, अच्छा, ले आइब तू पावर वाला। हाँ, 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 हाँ। ठीक है साढ़ू भाई, आओ। सढ़ुआइन के का हाल है? सढ़ुआइन हो तो वह सुबह वैसे रुआवत ही। हाँ। हाँ, वह गोड़वा पकड़े रुआवत ही। हम बहुत मनाई था, मन तो नहीं आओ तो इन्हें समझाई दियो तुहूँ। नहीं, नहीं, ठीक है, आई थे। हाँ, ठीक है, आओ। आओ सार, तहार जवन गत करब कि तुही जनबो सार। आओ तू कम से कम तब बताई महारवा पा। तो का करे बुलाए भाई बिलान दास? प्रधान, तुहे यही पाए हम बुलायन है। एक जने हमरे साढ़ू। अच्छा। हमार 80,000 रुपया बाकी रही। हाँ, हाँ। बहुत गर्ज पा दिहा रहेन उनका। अच्छा। हाँ। तब? अब 4 साल से पैसा ना दिया रहे, टरकावर रही। तो हम गयन उनके घरे तो कहेन हमरे एक ठो पड़िया ही, लिहा जाओ गाभिन, 1 महीना बाकी है बियाह वाली। अच्छा। ओका हम ले आयन 80,000 के तरी। अब हियाँ लायन अगुआरे 10 महीना 10 दिन होइ गए। अच्छा। आ ऊ जौन है ठाठ निकर गए। तब ओका थनचूची नाहीं देखे रहा वहीं कहूँ? अरे विश्वास करेन कहिन ओकर महतरिया 10 दिन बाकी रहता तब छोड़त ही, उहे मान के ले आयन हम। अच्छा। तई का एक ठो आवा व्यापारी। हाँ, हाँ। ऊ देखिस। हाँ। तो ऊ कहिस कि ई भैंसिया बहुत जन के घर से वापस होइ चुकी ही। अच्छा। अब यस बेईमानी किहा है, तो ई ठीक परत है? बिल्कुल नहीं। बलाए हैं न पे आवत हुई। आवे दो। आवे दो, नहीं देख लिया जाए। जय राम साढ़ू भाई। जय राम। ई के हुए हो? प्रधान। मर गए का? अरे मर कहाँ गए भाई, यही मेर अरे जैसे पंच प्रधान मोहरा पावत है तब मर जात है, तब आवत है लकड़ी पथरी के इंतजाम करे। तोहरे घर क्यों ना आए हैं? हाँ। हाँ, काम से आए हैं। जय राम भैया। ई का हो? काव, काव, काव? अरे बप्पा तो ई तो कूदा छटकत हैं तोहार। तो कूदे छटकना तो काव मर गए? कहे रहा फालिस मार दिहिस। फालिस मार दिहिस, जमाने धरा है बप्पा, फालिस मार दी। क्या फालिस मार दी? बकचुआ साले, फालिस तोहरे मारा है, तोहरे एड्स होइ जाए, कैंसर होइ जाए, सार टीबी होइ जाओ, रोगिया के मरो सड़ जाओ, शुगर होइ जाए तोहरे, हरामी सारे। कहो भैया। चाचा समझा लो इन्हें। पहले बतिया सुनो। फाजिल बात ना बोले। फाजिल बात नहीं, पहले बतिया सुनो। रिश्तेदारी में तुहैं यही करम करे चाही। कौन करम? मने भैंसिया काव दे दिया तू? भैंसिया काव दे दिया ना? हाँ। भैंसिया गाभिन दिया ना, और का? कहाँ गाभिन दिया रहा? ठाठे भैंसिया दे दियो, मैं चूतिया बनावत हो। हम पता लाग। का पता लाग? ऐसे तुहैं करे व्यापारिया आए रहा। हैं? जोखन नाव रहा व्यापारी पता किहन। तोहरे यहाँ जा रहा, कह रहा कि तीन तीन जगह सीमेन छोड़ाइन और सब हाथ थक के बहिला घोषित होइ गया। डॉक्टर खुद बता रहा कि बहिला ही कबो गाभिनो अभी नाई होई। हाँ। तो साथ में टरका के दे दियो। अरे वो गाभिन है 9 महीना 14 दिन का है। तब आखिर कहाँ चली गई जब गाभिन ही तब? अब नाई देखभाल कर पाइन, गाभिन भैंसी के लगे लेटा जात है। रात रात कौनो मेर बच्चा बच्ची ना तू ही एक ठो भैंस राखे हो कि केउ नाई जानत है? ए, अत्ता, अत्ता ओकर थन चूची है तो वहाँ बच्चवो दी तो मालूम। अरे वका प्रधान छोड़ो, बैपरिया खुद बताई कि 1 महीना पहले ये खुदा ही जौन है 30,000 दे रहा, 40 मांग रहे। हाँ। तब ये नाई जान रहे बकचोदऊ। अरे तुहैं जान के बताओ प्रधान, हम दिहन, तू लायो। तब तोहरे घर के हम जिम्मेदार हन हो। तो तू बताए का दियो रहा? का बताए दी रे? गाभिन। गाभिन बताए दी। हाँ। मने कहाँ कहाँ गाभिन रे? गाभिन नहीं, तोहरे घरे सन की। हमार पैसा दे सारे 80,000। क्या पैसा? 80,000 हमार दे, अपन भाई पैसा ले जा, गाड़ी पर रुपया। देबो कैसे ना, प्रधान बैठे, मुँह मूत मरी है तोहरे। का? बतवाए प्रधान हमसे जितना बतवाए का बतवाए प्रधान? हाँ। जब तू न जानबूझ के बझाए हुई, तब ना का जानबूझ के? काहे बझाए? का नात बात जान के बझाए? हाँ। हाँ, नात बात का अँखिया फूट रहा, घरा ना देख पाए ना कि बहिला ही कि गाभिनी। अब का कहि रहा रे? हाँ, चलो लिहा चली। का कह रहे, केकर महतरिया है, 10 दिन बाकी रही, हाथन छोड़ी, कहाँ छोड़ी? हाँ, गड़िया तो छोड़ा थी महतरिया। काहे जौन करो हम दिया बनाए 1 रुपया। अरे तू तहार माछी देहे, तोरे गड़िया से निकाल ले, भगाई दे तू से पैसवा सार। भगाओ। भगाओ, देखी करो। ए, ले रसरा का बान्हो पहिले। ए, हे बप्पा। हाँ। एक काम करो, ल का सारे बान्हि के और पेटवा दबा के सही हगाई सारे। हाँ, लाओ। तब भाई सारे ठिकाई। अरे हगाए खटिया वटिया छिछिया लेदर कर। चाचा, हाथ ना लगाओ हमरे। काहे ना लगाई? हाँ, हमार किडनी फेल, अगर मरमरा गया, पूरा घर भाई, मर जा सारे, हम जेल काट लिया। जाने रहो। हम जेल काट लिया, हम काट लिया जेल। प्रधान, हार्टो मरीज हन हम। तोहरे जानो, तोहरे लोग के काम जानी। हार्ड हो चाहे फाड हो, हाँ। वैसे ना हमें तकलीफ है तनको। एक सारे जेब चेक करो के जाने 80,000 धरे हुए। हम 1 रुपया ना धरे हैं। वो बहुत ए, रुका, रुका। हाँ। गड़िया तो लइबे कि अब गड़िया खड़िया लेब सार के तब देखा है, तोहरे ले ज्यादा हम 12 बंगाला पढ़े हैं, जब तू फोनवा कर रहे हो ना, तब हमें शक रहा। हाँ। हाँ, कि जमाने तोहर दादा कहाँ से पालिश मार दी उनने। ना गाड़ी लाए, ना पकड़ लाए। तो तू तो आए हो, जब तक पैसा हग ना दियो, तब तक ऐसे जाए ना दिया हमरे। के? तू है। अबे पैसा हगत है। तब आखिर सारे तै रिश्तेदार है तो हमरे साथे ऐस काहे कही? पहले कान खोल के सुन लियो हाँ। कि यक्कौ झापड़ हाँ। और यक्कौ मुक्का मारियो ना। हाँ। हाँ, नहीं बाप पूत चला जाबो जेल और पड़िया पड़िया रह जाई। तनी भर किडनी बाकी है, ना लौड़ा मिला है किडनी हमार। तब काहे का यह मेर तू कहो भाई? का है मेरे क्या? काहे के बझायो? वही हम कहीं ना बझाए। चला के का पैसा तो हाँ। दिया, बताओ। हम कहीं ना बझाए। गए बिलांदा तकादा करे। केन बाबू पड़िया हमरे एक ठो 80,000 पाई थे, ले जाओ। तो कहीं नहीं पास रही। कहीं साढ़ू भाई भेज दियो, वहीं हरा जिता लिया ना कि बाद में कोनो परपंच ना किहो। अच्छा। अगर हाँ। सार अब दोबारा तू गाभिन जान के दियो रहा कि हाँ, गाभिन? गाभिन जान दिया ना। अच्छा। हाँ। अरे तब कहाँ गणियम घुसर के काहे रे बियाल सारे? तब वो तो तोहार नसीब जाने। का नसीब जाने? कभी नहीं रही तो नसीब का जाने? मैंने दिनों रात ओकरे लगाई है, तो हम चपका रही थे। क्या जाने कौन में चपका रहा? कुकुर उठा लेगा सार, बता तो जन हेतत बड़ा हुजूर ते बियाई और कुकुर उठा ले जाए, जानी ना पाई। मुंह से प्रधान हो, दुनिया में बहुत जन के साथ है। अच्छा, तो बताओ कौन में का करा जाएगा? यही करो कि जैसे नाई गाभिन ही, डॉक्टर बुला लिए, सीमन करावे और फिर एक साल देखे। तो ओकर रुपया के दी? ओकर रुपया वही जाने। अच्छा। हाँ। तो हाँ ना, ऐसा गटैया पकड़ दिया, ऐंठ दिया, सार जाबो मर। जब वो बहिला ही सारे डॉक्टर बता दिस कि वो गभिने न होई, ओकरे अंदर वैसे दिक्कत है, तो कौन मेरे का सुई में डलाई रे? कौन डॉक्टर बताई? अब ओकर कट्टू में बेची? अब कट्टू बेचो चाहे कट्टे में बेचो, हम बाझान में। ओका अपने घरे ले जाओ, हमारा 80,000 दे। हम नाई ले जा बिलान दास ओका। अब। हाँ। हाँ। नाई ले जा। ला, 2-3 महीना तो अंचक पंचक केहू के जानी के खवाओ पियाओ, ओका नहुआ धोआ, हम ओका छुअब नाई पड़िया अब। ई सार खुद पड़वा घात काला काला। इहे कोई मिस्टेक कइ दीस होई, तब ओकर अंदर के खराब होई। अब बताई दी भैया। हाँ, कुछ हमहू लागत। रिश्तेदारन के मुँह मा ना मूतो। अब आज तारीख से ओका तो हम कोनो में निपटाए लेबै, और भाई परपंच करबो तो होई बेइज्जती। हाँ। लेकिन कहूँ हमरे घरे देखाए न परे, न नेवता हकारी दिहो, न मुँह मोलार मूत मारब तोहरे का बताई दीत है। हम्मे तोहरे रिश्तेदार के काम नाई है। हाँ। हाँ, कि जब मुहारा बुलाई बेइज्जत कराए। भाग जाओ ना, बस सार बेइज्जत करे वाला, तू जूता मारे वाला काम किहे है। हरामी साले। भाई जो हार्ट वार्ट का मरीज है, भगाओ यार, यार, भाग, भाग, भगाओ, भाग, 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 भगाओ। हरामी साले। दिखाए ना पड़े वो। बहुत चक्कर में नहीं है। तब? अब तब का करी? ना होए प्रधान, तू ही ले लियो तब भैंसिया मार। हम भैया बहिला वहिला ना लेके जाए। अरे ले लियो 80,000 के, नहीं काम का करब यार, चार छह जने वैसे बीत अरे तू पावरफुल आदमी हो, तू ले जाबो तो गाभिन हो जाए के जाना। अरे कवन पता ओका गाभिन हुए कि तो हम वोट तोहे ना देबे तब। अरे वोट वही ना देबो? भाई ना देब, दो चार वोट है जतरा हम वोट ना देब प्रधान, अगर तू हमार भैंस खरीदो। हाँ। जैसे ढेर तो कई रुपया लेबो हो? हाँ? 80,000। अरे ना यार, कुछ कम कइ दियो, ले चलो भैया, बान्ह आओ, वोटवा कर दिया। चूतिया हो, 80 काहे लेब? हाँ। अरे, इतना दिन खवाने 5,000 और प्रधान जी है ना? अच्छा, 85? हाँ। अच्छा, तब ले चलो भैया, बान्ह आओ, जैसे चार ठो खा, हाँ, प्रधान, ओका बप्पा हो, खोल के बान्ह आओ, अगर ना करबो, हम प्रधानी नक्शा न दियब, ना वोट, और हार जाबो। चलो प्रधान जी, बान्ह एका जाने रे। हाँ, ठीक है, बनवाए दो भैया। का करी प्रधानी ने यार, न प्रधानी नकचान है, एक ठो हो बहिला खवाई। चलो साला, कौनो मेर कहा भर्ती नहीं करा, ना डूब जा। अब साढ़ू, साढ़ू के हैं तो जौन में फंसाए, उनके लड़के के बियाह ना होई जब सार के हम।